अरे भाई, भेड़िया का भागा, भेड़िया। अरे बड़ी बात, अरे। ए, कहाँ है भेड़िया? चीर देंगे, फाड़ देंगे, कबाड़ देंगे। कहाँ है भेड़िया? अरे, चाप दे मेरे को, ये मुँह में सारे डरवाई दे। हरामी। डरवाई, ई जंगल में 20 साल गुजारे हैं। कतीरवा बोवाए बजड़ी, भौजी लड़िका खेलावै मटकावै अंगुरी। कवन अही रे बसवा पे चढ़ी अही? अरे, इन्हन त हमार कुल कनिया काट ले जात हैं, रह जा। ए, कवन अही रे? केकरे घरे कही तई? हाँ? तोहन के लाज शरम रिच्चक बा? अरे बहिनी, ई तो चटक दइया के बुढ़ऊ हन, उतरा, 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 कहीं गोड़ लुका धइली। अरे, उतर जाई बहिनी, कैसे उतरी बहिनी? अब हाँ गिरब तो बड़ी चोट लागे, माई रे माई। अरे मेहररवा। करे तोहन के रिच्चो लाज शरम बा? जंगले में चला आई हत गया, तोहन लकड़ी तोरे बिदु देखत है, भेड़िया सियारन के आतंक फैलिया बाटे। तोहन ऐसन कर लकड़ी तोड़ के अब चलिज घरे। हे बाबू, चला माफ करा, जानता हा, लाज शरम नाहीं रहा, लेकिन आज से लाज शरम हो जाए, माफ करा हमें। हाँ, जा, जा, अब यहाँ लखत जिन जाओ, हमार पेट खराब बा। अरे बाप रे बाप, ही निपट ले भाई। अरे कमन है? अरे सारे। अरे भाई। अरे काहो कका? करे सारे, अन्हरी चापे में तोका देखत है ही बैठा ही, अच्छा भग भा ना रहन सारे भाई बुढ़ी होई तो ही में। अरे तोहरे लाज शरम नहीं लागत राजू, खेते कियारी आड़े बीड़े ना, तू रस्तवा में काहे हगत है? तो साले ई रास्ता है रे बगलिया के ना जा सकते। हम देखत है का मर्दवा? देखत ना अन्हरी चापे तोहरे, बक सारे, बक। पानी साला आधा लड़ाई दे, तेरी हरामी का, जा हमें करे दे। चूतिया साले देश के जवन है, इते भजना भाई नहीं आई रही, न सारे बोर देते न। हम तो डराई गया कि भेड़िया वेड़िया तो ना सर हमें चापी देहेन, हमार तो जाना ही सूखी गया रहा। हाँ, वही रहा, हमें डर लगा था, हम वही है। हाँ। अरे यार, सुरतिया तो भूल गए हम। अब कैसे जाई ककवा से मांगी, तो सरवा भाई हमरे ऊपर खुदे भड़कावा। ये कोल्लवो नाई होता। कोल्ला नाई उतरता। हे काका। अरे सारे, तै फेर आई गए रे। ए काका, तनी रच के सुरतिया दे देता, कोल्लवा ना उतरत काका। साला वो भाई का कहा हम कुल हमरे याद, भाग सारे भाग। अरे मोर काका रच के दे दे। अरे सारे हगत ही रे, हग ले देते पनिया सौंच ले देते सारे हट के। मोर काका रच के दे दे, हम चला जब रच चाहिए। काढ़ी काढ़ी लवंडी जवन है, बीड़ी मारे पल्ला त नीचे से गिरे पल्ला, तू सारे सुरती के शौकीन भा, भाग सारे, हट जे हमरे लगे से। अरे हगा, सरवा हगा। जाते कहें चड्डी सड्डी निकाले ही रे। अरे सारे, हट। अरे बाप रे बाप, काका कैसे सुरती दे देहन, नित्यात कोल्ला न उतरत। अरे काका भेड़िया, काका भेड़िया, अरे बड़ी भेड़िया, काका भागा भेड़िया। अरे बड़ी भाई, अरे। अरे, अरे, ए बुढ़ऊ का भा? अरे, अरे, भेड़िया होत रे। कैसन भेड़िया? अरे, भेड़िया सियार रे, भागा तो ना। का होत है? अरे, पूछबो यही माई, माई काट कर, ए, पतोहिया, हम अपनी आए चल रे, हम अपनी आए चल। अरे, छोड़ के ना दिगाड़े खमन भाग। अरे, तेरी हराम। अरे, छोड़ ना दिगाड़े खमन भाग। ए, लिया चल रे। एक मारी कहत रहे कि बुढ़ाओ, चार चार ठी लैट्रिन बाथरूम बना बाटे है, लैट्रिन में निपट लेवा करा। ना, ना दिगाड़ो का उठा के घसरावत कर लेके चला। का करी रे? पतोहिया हमरे, ओ रुमुआ में सरवा जकेस असूझ लागत है। का असूझ लागत, आज तोहरे नाते हमनो खवाई गई हो। हाँ, ही बच गई। सियारे खाते। बच गई ई है। कहा भगवान बचाई लेहेन तोहका। हाँ, रुक जा, आई गए घर। घरे ना आए, तुमका मुखिया के घरे ले चलते हैं। हाँ? हाँ, यही नाते कहत रहे, चला मुखिया के लगे आए, समाधान निकारे बिना। चला। हम सबे जंगल में गए रहे लकड़ी तोड़े और एन गए रहे साथ से काव करे गए रहे। अरे, मैदान ग रहे। हाँ, रे। मैदान करी गए रहे मुखिया जी, उही ने का जनी काउ आइ रहा। का सियराए ना फैलिया है? भेड़िया। भेड़िया। और भेड़िया। हाँ। गाँव में आइ के भाई। भेड़िया जवन निकला रहा, तू देखे रहा कि ना देखे? नाही, हम नाहीं देखे रहे। त लड़की देखी? नाही, हम नाहीं देखे। त दुल्हन देखी? नाही दादा, हमने देखना ही ना आई। जे देखे ओका बुलावा, तब कौनो काम होइ पाए। हाँ, उन्हीं बुलावा। नहीं, बिना उनके आए ना होई। मुखिया जी, मुखिया जी, मुखिया जी। आइए। मुखिया जी, बचाए ले, मुखिया जी। देखे हन का? हाँ, ये नहीं दौड़ा देखे हैं का? मुखिया जी, अपने घर में जो जंगलवा नाहीं ना? हाँ, हाँ, देखत है जंगलवा। वही में भेड़िया निकला बा, हम कोल्ला करत रहे, जैसे करकराए वैसे ही हम भागे मुखिया जी, बचा अरे तो यार, लैट्रिन बनवा के तू का कर जंगलन चला आया यार? अरे चला गए, इमरजेंसी रही प्रधान जी, चला मुआवन है, गाँव भर बर्बाद कई दे। चला तब फिर बंदूक हमार मंगावा और चला। उ लाठी गोजी ले ले, चला देखा। हाँ, हे, मुखिया जी। सबके चला। प्रधान में ओका बुलवावा पहले, आओ, अब पहलवानवा के। हाँ, हाँ, प्रधान जी देखा। फोन कर देते हैं उनका हम अब पहले। हाँ, हाँ, फोन कर देते हैं उनका, हम बुला लेते हैं। उ तगड़ा बा, उ तगड़ा बा मारे। लगावा कैसे भाई? हेलो, पहलवान। अरे यार, उ तो यार तली वाले जंगले में एक ठे जवन है, उ आई बाटे भेड़िए, ओका राजू मारे के रहा, लड़कन परेशान करता है। कहाँ है? लाठी गोजी लेके आवा टटका के। हमहू आवत है, चला मिले हुई। चला आवा, आवा, चला देखी। कहाँ बा? चला काका। हे दीदी। का? जानू, हाँ। जब ए सबे आदमी होइके हमार सबका रक्षा करत हन, हाँ। त हमरो सबका त मनसेधू हन। अगर मनसेधू यहाँ ना हन, त लड़किया बच्चा हन, हाँ। हमहू सबके चला अपने बच्चा बहिना रक्षा करे के होई। हाँ बहिनी, तो बात तो बिल्कुल सही कहत हौ। हाँ, चला। जब बेचारा सुखे में हमरे संगे रहत है ना, तो हमार सब फर्ज बनत है दुखे में रहे के। और का, आखिर हमरे सबके गउँवा खान ना। चला दीदी, चला, चला। सीने तान के लड़ा। अगवा, अगवा चला मुखिया जी। आवा राजू, कौन टेंशन? चला, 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 चला। आवा, आवा, आवा मुखिया जी, आवा। चला। अरे तुन्हन कहाँ आवत है रे? अरे हे देखा, हमार सबका मनसेधू परदेस हन, तो उनके हिस्सा अब न लड़ब। हाँ। चला। ई यही हमरे देश के नारी। हाँ। आवा। ए, का है बढ़िया? चीर देंगे, फाड़ देंगे, कबाड़ देंगे। का है बढ़िया? अरे! चाप दे रहे कुछ ये मुँह हम सारा डरवाई दे। रानी। डरवाई ही जंगल में 20 साल गुजारे हैं। ए भाई, का है यार, जियरा डरवाई दिया पहलवान भाई। है राजू, पहलवान तो आई गए नहीं, बुलाए अरे, हैं मऊ तो। जानत है मुखिया जी, पहलवान, यहाँ माँ गाड़ पट गई राजू। गाड़ पाटा, कहाँ बा भेड़िया? एक ही कहूँ तू आवत है यार। चला, हाँ? चला, चला दिखाई, चला। चल। कहाँ, कहाँ भेड़िया? कहाँ बा यार? कहाँ हल्ला करता है? बताओ, कहाँ बा? बताओ। कहाँ बोले थे? कहाँ बा भेड़िया? कहाँ बा? कहूँ चिल्लाए से का? कौनी ओर बा? अरे ए मुखिया जी, हमार गाड़ फाटे बा, हम जाते घरे। कहाँ जाबा घरे? कहाँ बोले से? यहाँ ना देखे रे, आगे चलत का, यहाँ डरावावत है यार। चला, चला, तब चला, वहीं देख। कौनी जगह देख रहा? ए आ, ए आ, यहीं देखे रही। कहाँ? ए आ। यहीं? हाँ, हाँ। घेर ले, घेर ले, घेर ले। घेर ले, घेर। ए काका, हे तोहार हगनहवा डब्बवा। अरे जाए देता पहले सियार, हेर त मर्दवा तू डब्बवा पर है। ए, सारे कुल पागलन का सारे ढेर बाटे। आइला तो भेड़िया खोजे, सारे चिल्लात हम बाटी, भेड़िया ही सब खोजे। खोजा सार लोग। रुक जाए और बताई तो हम लोग। का भइल? भेड़िया, भेड़िया। भेड़िया। अरे भाई के करकरान खतम। ए, साला ई चला झूठ बोलत बा। नहीं, हमहू सुने रहे, हमहू सुने रहे। हाँ, सुने त हमहू सुने है, खरखराइल है कुछ। अरे तो यार, चिरई चिरोमन खरखरान होई यार। अरे चिरई चिरोमन। आवाज आई है, आवाज आई है। ए, हम जाते ही जाना, प्रधान जी यार आवा। हम जाते माँ गाड़ पटता, भेड़िया, भेड़िया के तेल ले हम घरे जाते। आज अब हे, अब हे, प्रधान, ए, चुप रे, चुप। ये देखे। हाँ? ये कुल हमरे सबके बस का बात ना आइबे। नहीं। जाना त है। देखे यार। ये झूठ फूट खपवा फपवा के चक्कर में जिन पड़ा। हाँ। जवन सही गलत होए, हाँ। भैया चल के प्रशासन के जवन है हम कंप्लेन करवा देत ही। हाँ, मदद ला। प्रशासन मदद ला। के मदद ला, पुलिस दरोगा अपन हरी। हाँ भैया। चला भैया घरे। अब का जानी का रहा खरखरा। चला, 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 चला। चला, हाँ। चला, चला। चला। गांड फाट गइल सब जनी के।